चलत हई आज जौन बा सामान बेचै, आज गहकी वहकी मिलिहीं जौन ना मिलिहीं, चलत हई बेचै जौन बा, दू चार दस सौ के बेचि लेबै, खर्चा होइ जाए गदेलन के। लेहे चलबै समोसा टिकिया उकिया गदेलन के। दीदी, माई, काकी, भौजी हरा हो, केहू बाहई हो, दुलहिन उलहिन, ला सहता सहता महंगा से महंगा सामान लेहे हई, लाली, लिपस्टिक, टिकुली, कुल चीज लेहे हई। निकलत जाओ, केहू हऊ कि नाई हऊ घरवा में? ए, चमेली आई हन का? हाँ। धरा, धरा, धरा। दोनों दिन चमेली आई गयो का? तो लेखन जोहत रहे काले के। कब का चिल्लात है दुआरे खड़ी होई जोहत रहे। का का ले आऊ? कुल सामान लेहे है। टुकुलू, लिपस्टिक, ओठलाली, कच्छी, बाडी, सब चीज लेहे है, जवन चाहबो कुल लेहे है। चला देखावच के, वहाँ कहती काल पतरका जोहत रहन, काल कहाँ चुड़ियाइन आइन नाही। तब यही निकाली के चली दुलहिनिया के लगे लइके तोहरे, वो पतरके के। देख ले थोड़का। हाँ, देखबू? तब थोड़का देख ले, का का ले आओ, तब चली। देख ले। हमें ला सामान ले आओ। हाँ, कुल सामान ले है तोहई लाया। हाँ। चाहे जवन सामान ले, का लेबू? लेकिन देखा, सहता से लइके, महंगा से लइके, 10 रुपया, 20 रुपया, 200, 250, 500, कुल बा है। चलो, जैसन देखाओ, तैसन ले। हाँ। चूड़ी रहे, हाँ। बढ़िया तो बा है। लइ ले। हाँ, लेबै कि निकारी, देखी हमरे होत है कि नहीं। हाँ, देखा यहाँ दे। आ देख ले चूड़ी। बढ़िया बढ़िया चूड़ी लइके आई है। हाँ, बढ़िया तो बा है हो, सामान तो ठीक है बा है। पतरका जोहत रही। पतरका जोहत रही। जोहत रही, कहाँ देखी चुड़िया नहीं बताओ तो हमका, चला देखब, हम हो लाब, उन्हा लाब। चल तू उन्हा को संग लेवात है। उन्हा कोरी चली? चला, चली। चला तब धर। धरा तब उन्हा कोरी चली। चला उठाई। लेबू जौ ना लेबू, हमके दौड़ाबू। आ? लेब ना। लेबू? चला ठीक बा तब। देखा, हमें सामान लेके होए, तब तो जवन उठा के लियाई चलू पतरका कोरी, और नाहीं तो हमके दौड़वाऊ मत। काला पूछत रही ना। हाँ, पूछत रही। काला पूछत हन, जोहत हन वो। ला। नाहीं, हम जाब अपन दूसरा दुआर देखब। ना, चला, हम हो लेब, उन्हो ले, काले वो जोहत रही। चला, ठीक बा, तब चला। या कैसे उनकर घरवा देखे हम, नाहीं पता। हम देखे। चला नाहीं, संझा होइ जाए, हम अउ दुआरी न जाबै। पतरका, ए पतरका। का हो चुड़ियाइन, आई गऊ? हाँ, आई है, यहाँ कहीं ना, जवन बा सामान वामान लेबे, जोहत रहू का? हाँ, जोहत रहे, पता नहीं, बड़ा दिनक बाद देखानु। चली गई रहे, जवन बा मेहमानी गई रहे। हाँ, जब देखन करे समझ में नाहीं आवत है। मेहमानी चली गई रहू? हाँ। तबे कहती आजकल कैसे ना आवत नाहीं हऊ। नाहीं, सामान लेके रहा। देखा, देखा, बढ़िया बढ़िया सामान बा, हम तोहरे मारी नाहीं लिहा, चली आवा यहाँ कह के। अरे। लेत रहिन उही, जानू, उतरवाए रहिन, त कहिन कि चला, वो पतरका जोहत हन कऊ दिना से, हम कहा, अच्छा, चला। हाँ, तब कऊ दिन से जोहत है। हम कहा, ना लेही, तब का करबई हम? कहत हन, नाहीं लेही सामान वामान। तो हम का ले चुड़ियाइन? देख ले, जो तोहरे पसंद के जवन जवन होए, तू कुल लई ले। दुल्हनिया देख, तोरे ला बा है, का देखा, सामान कुल देखा जात जाऊ, लेकिन चोरावत एक मत जात जाऊ। अरे, हम भरोसा तो है, सब एक छूट दई दे, देख ले जात जाऊ। हम सब ऐसन काम नाहीं करी। हाँ, चोरावत मत जात जाऊ। हाँ, देख ले जात जाऊ। सेटदार बा, तो चूड़ी उड़ी बढ़िया बा है। हाँ, देखा, लाल, पीला, हरा। हे, लिपस्टिक कितने में देत हो? दा देखी, एक हमई ला बा है। हाँ बा, तोहऊ लाया, देख ले। हे, देखिए, इसको चेक कर ली। अरे नाही। अरे? हाथे में लगा के चेक करबो कि ओठे में जुठार देबो, दूसर के कैसे ले? हम सोचा एक दिन काम लग जाए। तब से तो है। काम लग जाए। ओके, लाई, लाई, कम जमत हमें देखा था, लाई टक दाई ले, कम जमत है, ये ना कनी का कथन महंगा सस्ता बा है। तब है, यही में के और है। एखे यही में और है। है, नाही जमत, ई हम ना लेबै। मत ले। ई देख ले। देख ले। ये से मुरवा वाला देखा था। देख ले। केतने का चुड़ियाइन नी? 300 के। हला, ई तहा त आय मोरी माई रे, 300 चुड़ियाइन देबू? नोकल सोकल लग चले, सुखाई गवा बा। नोकल नाई हवई। पता नहीं। नोकल ही ले हऊ। तू देख ले, देखत हऊ? देख ले जवन भाई, पढ़े हऊ कि नाई पढ़े हऊ? देखत हई। हम नाई पढ़े हई, तू पढ़े हऊ, देख ले कर मूल्य दाम। चलो अच्छा, एक एक कुछ हम लाई ले, अपने ले। देखा भी 5 रुपया खवाई। 5 रुपया के नाही है, 500 के देखत हऊ? पढ़े हऊ कि नाई पढ़े हऊ? महंगा बतावत है चुड़ियाइन हो। तो हमार सामान महंगा रहबे करत, जहाँ से लई आए तो हम ऐसे ही पउबे करी थे। मलवा कितने के देत हऊ? ई मलवा हवई न 500 के। अरे बाप रे बाप। बहुत तेज। इन तो बहुत जटत हिन। जटुई हइन का ये? हे सेट वाला चूड़ी ले ला, तोहरे अच्छा लागे। दे देखी। ये चुड़ियाइन हन, वो कुल का है ना, लड़कन वाले, सियाने वाले, क्लीचर उलीचर, पक्का लोग। हाँ, तो ये लड़किया जौन आजकल नान नान फैला हन न, ये सब लगावत ही। अब यही तो जौन बाहर मेहरारून वाला है, बक्कल लगावत ही। कितने के देबू? ई जवन बा है, 100 रुपया के। बाप रे, इतना महंगा, 100 रुपया का? आजन ले आओ का? हाँ, लगाई लेबू ना, जवान होइ जाबू, बहुत तेज देखबू। 20 रुपया का 10 देही 100 रुपया में। ना, इतना महंगा तू देत हवन, कैसे सामान लेवा दे? हजरवा हमरे कम फर गया, तो अपन कजरवा लगाऊ ना। और लाई ले। के ले तहार इतना महंगा देत हऊ? 300 के बा है, लाई ले। और कम में लगाई दे। चला, जवन बा है लगाई देबे, कुछ कम में दई हूँ। यहाँ चूड़ी उड़ी तो जना जमत कम है, देखे हऊ कम दनियत है। ई 300 के लगाए हऊ? हाँ, 300 के लगाए है। एमन से 100 रुपया देबे पूरा है। नाही, तब तू हमार धर। तू कैसन बतियावत बन, दांते बले धरे हऊ। तब हमार धर जवन बा ना पटे। 50 रुपया के दे देती ना। नाही, 50 रुपया के ना देबे। 150। जा, जवन बा 300 के हवाई, एमा से जवन बा है, 10 एमा, 10 एमा, 10 एमा, 30 रुपया कम कर देहूँ। जा ले। चलो, ठीक बा भाई। वो करिया, उज्जर, लाल, पियर। एमन कुल जवन बा है, लेहे है, सामान लेहे है, पहिरे ओहिरे वाला। ई तरे वाला का? हाँ, तरे वाला हौ, लई ले। अंडरवियर बाहर वाला? हाँ, अंडरवियर बाहर वाला, नीचे वाला कुल लेहे है। चाही जो। ले हऊ? उ, हाँ, उहई हवे। लई ले। कितने परे चुड़ियाइन है ई वाला? ई वाला परे ने 200 के। आय, ममा चुड़ियाइन तू एक तरे वाला 200 के देत हऊ। दुकान पे जा लेबू तब समझ में आए। लोकल ही देखा तब चुड़ियाइन। लोकल नाही हवई। नाखून पलिसिया कितने के देबू? नाखून पलिसिया 50 रुपया के। बाप रे, इनकर कुल हाई फाई दाम बा। हाई फाई दाम लगाए देहन बहुत तेज तरह, काहे कौन में रहा हो? बरसतिया चुड़ियान के धाई देने, कहीं चुड़ियान कुल हमार बा। ए भाई, एकर लगत डेट एक्सपायर हो गया भाई। ये है जटू, इतना ही निकरी है इन्हें। नाही हो, जट एक्सपायर नाही भवा बा यही। पहले हम बहुत बढ़िया सामान देते, लेकिन अब जटे लगी है। ये बोरोलीन ले आओ। हाँ। अच्छा, ई का होए? लगाई जाए, मुँहे में लगाई जाए, गोड़े हाथे में ठंडी परत आए, लगाई लेबू, सब नरम रहे। नरम, नरम। यही नाखून पालिश तो बहुत खराब बा है। चुड़ियाइन लगा लिए, मुँह नरमाई जाई। लई ले। तहार नाखून पालिश कहाँ, कहाँ लगाओ नरमाए? तरे ऊपर नीचे चाहे जहाँ लगाऊ। अच्छा, मैं खियाऊ ले लेते। हाँ, लई ले। हे चुड़ियाइन एक ले ले, कितने के देबू? 50 रुपया कहा है ना? अरे बाप रे, कम का लगाबू के 50 रुपया देबू? ले आओ, का चुड़ियाइन? हाँ, लेहे है, शीशा लेहे है। कम लगावा तबे लेब, नहीं ना लेबै। चला, 5 रुपया कम कर देबे। 5 रुपया कम करब? हाँ, 5 रुपया कम। 20 रुपया कम करा। नाही तो हमार धरे ने। हाँ, ले ले। धरे हमार। ये कुछ हवाई ले ले, का चुड़ियाइन के हो, जहाँ जहाँ जाबै, तहाँ तहाँ सेट लगाए जाबै। हाँ, देखो, कुल साड़ी पर अरे दीदी, बहुत महंगा देही। खाली पूछो तो मत। चुड़ियाइन कर दाम वाम हो। एकर कुल ले लेबू, पूरा सेट लेबू ना, तो कुल लीन का 1000 हो जाए। आय मोर माँ, 1000? हाँ, 1000। चमेली बहुत जटे लगी हैं। ये जवन ना चुड़िया 2000 के खरीद के लइ आई है गुच्छा। यही के देख लेबू। तो मुँह नोच ले का? हाँ, ई मुँह नोच ले। लगाई लेबू ना, मुँह नोच ले। ई अपन मुँह नोच ले। ई ना, ऐसे ऐसे लगाई के या बारे में फंसावे वाला हवई। तब। हाँ, जवन भाई मुँह नोच ले। और चुड़ियाइन का का ले हऊ? ये काने में टप्स ले हऊ? हाँ, काने में के टप्स ले हई। ये चुड़ियाइन है, ई का हवाई डब्बा में हो? हाँ, देखा, अल्पिन उल्पिन कुल ले हई, जवन जरूरत लागे तवन ले ले। ई नान के का हवा? ये चुड़ियाइन है, ई तो बड़ा बढ़िया जमत हो। हाँ, तो भैया देखा। बहुत महंग बा, ये तीन सामान ले हई, तवन इतना तो बना दे 500। हाँ। ये चुड़ियाइन है, कितने के देबू हो? ई हवे 400 के। हमार तनका लिहा नाहीं करता है। तब दीदी का तू सभी ना ले आ कहीं जब बाबा देखा। खाए के कुल दाम ही बा। हाँ, अब ठकुराने बभनाने में और दूसरे बिरादरी में चली जाई ना, तब देखा कुल समनवा हमार लूट ले, अटबे न करे। इधर आप तोहरे ओरी घूम गए, हम कहा अच्छा चलिए इनकरे सभे कोरी घूम ले, देखी लेती कि ना लेती। बोला तबे लगा तो तहार दौरी ओरे लूटत है, तबे हम नहीं होती। हाँ। अच्छा, ये चूड़ी ले ले, देखत हो? ये और सोना वोना कलर कुल रकम के बा, बढ़िया बा चूड़ी, ले ले। ले ले, ज्यादा महंगा नाही बा है, एका ज्यादा ना, एका 2000 लगे। अरे बाप रे, हम 2000 चूड़ी हाइन ना लेबै। है, इतना ले, वैसे 500 बनाई दे हो तू। ना लेबू तब चल रहा, तू सभी लई न पाऊ ना। हम जानत रहे ना, तू हमारी सबे, हमारे नासे तू बैठाए हो। देबू? 50 रुपया का। एक कंगनवा जमा तब यही वाला ले ले। और कम में कही दे। ले ले। एक ठे ले ले। तो ले ले 40 रुपया का। चूड़ियन कितने देबू? चला ठीक बा है। ई हवे जवन बा है 100 रुपया के। हे दे तू हमरे बिटियावा के। ले ले। कितने के देबू? ले ले जवन बा 10 रुपया के। 5 रुपया, 5 रुपया देबे। नाही, जवन बा है। चुड़ियाइन परते में कहीं ने 10 रुपया के। अब तोहर कुल महंगाई पड़ा था, तो एक बारी हमका 6, 10 रुपया लगाई जाई ना, तो एकर दाम जवन बा है 40 रुपया रहा। हमका कुल में कहबू जवन बा है दामे बढ़ाए जात है, तो एक बारी हमका लहायक बताई। 5-5 रुपया के दे दे तू। नाही, 20 रुपया के ले ले, ले ले जोड़े। अच्छो कम ना करबू? नाही, कम ना करबे। और रोटी बनाए है। करैला तो हमके नहीं पसंद बा है, और जवन बा है पनीर उनीर नहीं बनाए हो? चूड़िया है तो पनीर नहीं बनाए है। करैला हो, करैला खाए ला मन साफ हो। करैला खाई ले ना, हमें तीत तीत ना बहुत बदबू देत है, हमें अच्छा नहीं लगता है। इतना मन साफ हो जात है, तो बदबू देत, करैला को तो बदबू देत है। हमारे मन नहीं कहता करैला, तीत तीत आवत ना। बढ़िया आवत। तब का खावा चाहत तू? पनीर उनीर नहीं बनाए हो? नहीं, पनीर थोड़ी बनाए है, इतना हम सब पनीर बनाए लगब तो होई गवा रोज। तब हम कहा चलत हई ओहरे जवन बा खाबो करबे, आज ओहरे हमार लहबो करे, पनीर उनीर बना हुए, जवन करैला बने हो, करैला हमके नहीं पसंद बा है। एक आध दिना खिया दू चुड़ियान के जवन कहाँ तन खिया दू कहाँ हो। चला एक आध दिना आई तो बनाए रहा भाई। एक आध दिना तू बनाए रहू, पनीर उनीर तू बनाए रहू, और एक आध दिना इनकरे ओरी आउ खाई लेबै। तू तक को ना छोड़ दू पैसा बात है पनीर क्यों भाई? अरे खियाई दू, तहार से गहकी है। हाँ, तो पैसा छोड़ दे। चला छोड़ देबै। हाँ, तो जौन दिन खियाबू ना, वही दिन छोड़ देबै। हाँ, पैसा काम करा तब बनाए खियाई देबै। चला ठीक बा है, तो पनीरिया फ्री में आवत का? अरे तो तू सभी महाजन मनई हो, खियाई देबू, हम तो चुड़ियाई नहीं। अरे बेइज्जत तू हो, पैसा तू कमात हो। पैसा रोजे लेत पावत। चुड़ियाइन हो, जाई देखी तब फुटकर उटकर बा कि पैसा वैसा बा कि नाही, तब लेके आई। जा लेके आवा, 500 तहार भवा बा है। अच्छा। तब चुड़ियाइन हम तहार पैसा एक आध हफ्ता बाद देबै। कैसन का हफ्ता बाद देबू? उधारी कइले। सामान आज ले उधार दे, तब सामानो का हफ्ता बाद लेहू ना। समझा करा, पैसा नहीं। हम सरवा कहा चलत हई, जवन बा 10 रुपया के सामान 20 रुपया, 20 रुपया के सामान 40 रुपया, 50 रुपया बेच के अउबै। आउ जवन बा अपन चाउमीन वाउमीन चाट पाट खात के जाबै, जवन उहा उ जवन बा नाही। समझा करा, पैसा नहीं, नया समय। ए चुड़ियाइन, हाँ। आज हमारा पैसा नहीं, मौका चलै है, बैगन बा है, यह बैगन लइ ले। तो बैगन हमके देबू? लइ ले, कुछ बार उधार रह गया, दइ देबै। चलो ठीक बा, अच्छा बैगन दइ दे। हलो। बैगन दइ दे, खाई बिदा देत हऊ ना? अरे नाही, कुछ कटउबो कि तो खाई बदे? अरे हर तू गहकेन के मनई ऐसे ही देत ही खाए पिए बिदा, तब अलुआ ओलू लेहे आवा दइ दे, हर हमें संझा खोल जाए। आलू सब नाही भाई बना। अरे संझवा बिदा लेहे आवा, 1 किलो दइ दे। चलो ठीक बा। चुराए ही हमार काम लहिया बाटे। अब इनके बताओ। चला ठीक बा, है, हमके दइ दुआ, पैसा तहा 500 जो कहा खाता में लिख दे। ए, चुड़िया, हमार सामान आपन हम ना लेब, जाए दे। पैसा ला, उधारी करबो तो ना लेबै। जाए तो चला, जौन बाकी रह देबै, बैगन देहे है ना। चला ठीक बा, अच्छा। हम तहार सामान ना लेब, वापस कइ दिया। हम पैसा ना उधारी करबो तब का? हम सामान लेबै ना करब। चला अच्छा ठीक बा, तब ना लेबो कुछ? हाँ, जा, दू चार दिन बाद आऊ तब लेबै। चला ठीक बा, तब ना लेबू। पैसा ना का करी, तब तू उधारो ना करबू। अरे, तो हम कहा, आज हमार बोहनी नाई भवा रहा, जौने ओधा कोरी आई गए, कि हमार बोहनी नाई भवा, दूसरे ओरी गई होई, तो भला हमार बोहनी वोहनी पंडितानी उटियानी गौसन गई होई, तो हमार बोहनी होइ जाता है, खर्चा निकल जाता है। आज हमार गदेला उसे भूखे छे सही। या भाटा देन नहीं। तो भाटा जवन बा है, भाटा जवन बा, हमका कुछ गदेलन के अपने लेहे ओहे जाबै, चाट चाउमीन फैला बा है, ये सब ना लेके जाइत। चलो ठीक बा, तो हम कहा जौन बा हमार सबके चाउमीन चाट ले लही जाते, लेकिन लड़कियन के लेहे जाए, सबके लेहे जाए परिवार के। चला तो हो दीदी, जवन बा हमें दई देहन बैगन। ए दीदी, जा ठकुर राम चली जा, बेचाई जाए, तहार लही जाए। अब जाब तो हइये, जब तू सभी ना देबू, पैसा नाई लेत हो सामान, तब हम जाब अब तो का हइये। करी दीदी, पैसा नाई बा तो का करी? चला कौनो बात नाई बा है, अब तोहरे सबे कोरी नहीं, अउबो न करबै, हमके बिदा तरस के रही जात जाबू। नहीं दीदी, आऊ, वो आदमी पैसा देबै अब तहार। नहीं अउबै हम, रहाई जब हम अउबै न करबै। नहीं दीदी, आऊ। नाही, अब हम नहीं अउबै, हमार सामान उठावा, अब हम चलबै दूसर दुआर। चला, हमार काम तो रही गया बाटे, चुराई ले ही। अपन दूसर दुआर देखी, और वो गइन हमके आलू लुआवे, आलूये लियावत रह गए, न हमके आलू नहीं दिहिन। बतावा, अब चला हम खरीदब त आलू, चला बे के संझा के बनउबे। चला, तू सब्जी के मांगे आए हो का? चला ठीक बा। चारों ओरी सब्जी मांग के ले जाबू तो चला बनाबू। ठीक बा, चली तब? हाँ, चला। को हो, तू सभी चोट्टी नहीं हउ का हो? नहीं हो, जब हो सामानवा नाही लिहू तो कहाँ जवन बा, कैसे वहाँ ले, लाई लिहू है? नहीं, चुराई लिहू है? चुराए। उतारा हमार सामान बहुत हाली, पहले उतारा। ए, हम नाहीं चुराए। उतारा, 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 उतारा। ऐसे चुट्टी। हमार दौरी तबई हलकुर देखात है, कहते कैसन हमार दौरी हलकुर देखाई लगा कि? ऐसे चुट्टी में नाम लगा वो। और का ना देखत हो, ओहर कहिन है कि हम सामान नाहीं खरीदे है, ओहर बगले बगले देखत हो, चोराई ले हो। हला, अपन सामान, हम सामान चुराए नाहीं है। ऐसन हम चोट्टिन नाहीं देखा कतौ, इतना हम गहकिया ने घूमत है ना, कतौ हम गहकी नाहीं देखा कैसन हमार सामान के चोरावत होई। हम नाहीं चुराए था सामान, समझू नाहीं? चोराऊ ना तो अच्छा, कैसे तोहरे पाछे गवा? कौन लड़कन रख दे वहीं? लड़का हमरे लगे आया नहीं है। अब का पहली बात तो इहे भाई। ऐसे झूठे का वो? झूठे नहीं कहता, सही जवन बात बतावत है, देखत नहीं है का? तू बड़ी सनकी है। सनकी नहीं है। अब शंका, जब हम तोहरे सबके घरे बहुत विश्वास करत रहे, लेकिन अब विश्वास न करबे। चला, आज के बाद तू हमारे यहाँ आऊ मत। हाँ। जो आई हो, जो चोरी के नाम लगावत हो। त लगाउब ना, तू उधर कैसे चोराई ले हो, चोट्टिन होई हो। हमार बता, चूड़ी होता जवन बा, ई 500 के, ई जवन बा, 1000 की चोराई ले हो, जवन बा, अब हम कबो तोहसे सामान लेब ना, हमरे घरे आऊ मत। हाँ, तो तोहरे घरे ऐसन कतौ दुनिया में देखबे नहीं की, हाँ। जा। कि हमार सामान खरीदबो न करे, और वह चोराए जाए, चोराए जाए, उठाए हमहू जाई, अब जवन बा आपन, तावा हमार सामान चोराई, चोराई ये सभी। जात हई।